लागत है ऐसे बिकाई ना रे छोटुआ रे। तनी चिल्ला तो, कोई जान तो पावे कि हम सब मोटरसाइकिल बेचित है बे। चलो तब, चोरी क बाइक ले लियो, चोरी का। छोटुआ। हाँ। हियाँ, हियाँ। अइसन है कि ई मोटरसाइकिलिया हम सब कम से कम 20 ठो तो मेला मा से बेचिन डारा गा है। हाँ। और यहाँ का लावा गा है, यहाँ आज बेच डारे डारा जाई। कस्टमर कौनो हेर के लाओ। ठीक, ठीक। और कस्टमर तो बस मिली है ना। अब चलो आज हम सब कस्टमर का हम सब हेरा जाई। हाँ। ठीक? चलो तब अब। और चला जाए, अब देखियो हुआँ कस्टमरों के समनवा ना बताई देहो कि का हमार सबके, एक तो ये खराबो ही यार, हाँ, एक गड़बड़ गड़बड़ होत है इंजन उंजन। अच्छा चलो तब बैठ लीन जाए तब। बैठ के नाहीं चले क है यार। अच्छा। अरे एक मीटर उटर पता नहीं का है, बैठ के नाहीं चले क है, का इसे पैदल ही लेके चलो। अच्छा तो पैदल ही चले? हाँ पैदल ही चलो, का ढकेल बे, ढकेल बे। ढकेली तो है हो। कमल में ढकेल था, नाहीं चलत ही। ई गियरवा वरवा तो नाहीं लगाया हो? अरे यार गियर मा रही यार। तब का, तब भाई तो ढकेली थे, तब एने से ना तो बढ़त नाहीं है। ई गियरवा कैसी लागत है रे? अगवा ही तो। अगवा? अगवा कहाँ के लिए गियर लागत है बे? तब अगवा ना है गियरवा? अगवा गियर ना है सरो, हेलमेट लगा है, लाइट लगा है, गियर कहाँ लाग है बे? अच्छा। चल ढकेल, ढकेल, ढकेल। अरे दादा, ढकलुआए ढकलुआए मार डारिस ही, लाओ बैठिन ली। ये काहे इतना गरू चलत ही बे, ढकेलत नाहीं हस रे? ढकेली तो होए हो। अबे कमन में ढकेलत हस बे? ढकेली तो होए हो, कब भाई नहीं ढकलुआए ढकलुआए परेशान कई डारिया हो। यहाँ सुबह ही सुबह। ढकेलत हस बे? रुक जाओ यार, ढकेलत ढकेलत हमरो सबके। कुल मिलाई के भैया ऐसा है, गुटखा खाई ली, मुँह सुखाई। ई सर, ढकेलत हस बे तै। का हम ढकेले कहन, हाँ, ठीक है, लदा हो सरऊ नहीं के, तब तो हमके हमार दम काहे फूलत है बाप। अब यह मोटरसाइकिल बिकाई जाए, हम तहार साथ छोड़ देबे। हुआँ पकड़ जाओ तो हुआँ देह तुरावो, और फिर हियाँ तू रस्ता में देह तुरत हो। अरे सरऊ नहीं के एका बिकाई जाए, हम अपने तहार साथ छोड़ देबे बे। चल आओ, चल एका ले कौनो मेर बेची, मिले कस्टमर, मार डारे ढकलुआई के तो हूँ आज। अरे बाप रे बाप, अरे लागत है चोटाई गए रे कौनो। चल, हम सब वैसो चोरी काम करे हो, लेकिन पुण्य के काम कई डारो बाप। एका उठाओ जल्दी बताई। उठाओ, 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 साइड I दे, साइड I दे। का बा, का बा? अरे का बा? अरे यार, मोबाइल, मोबाइल हमार कहाँ का? निकाल। अरे तुका चोर नजर आई था? अरे कहित ई है कि रोडिया का करत रहे हो? रोडिया सोवत रहन, गेहूं काट के इतना बढ़िया नींद मार रहन, जौन तमाचा मार उठाए दियो हम्मे। अरे पेहटू लागतन दग जाबो, ट्रक वरक चढ़ाई दी कौनो, बस तू हो जाबो, सोते रह जाबो, बड़का तू सवैया बना हो, रोडिया तू का बेड बनाया हो। मने कनमा राजा बना, हम सोवत रहन, आए हमार नींद खराब कर दे, चला जाओ, नहीं तो जवन झापड़ मारब तहाँ बे। अरे चल रे, चल बताई। अब हमार दिमाग ना खराब करो, अठैन से डोलो तो बताई। जाओ तू मरी जाओ तुरंत। अरे तो अठैन से डोलो तो बताई। नहीं, मतलब, अब ज्यादा है, तब आओ ना। अरे अठैन से चला जाओ अब चुपचाप। भाग। नेकी के जमाना नाहीं है बाप। अब बताओ ले हाल, हम सब कुछ करबो नहीं किहन। अब वहीं झूठे चोरी कहत है चोर। अब बताओ, अरे जहाँ से चोरावा का है वहाँ कहते तो चलो ठीक रहा। और नेकी के जमाना में पेहटू लागा सरऊ मर जइहैं, हमसे सबसे कौन मतलब यार। चलो। ऐसा है हम थक बहुत गए हैं, तनी ढकेल तब बताई हम बैठ ली तनी भर। हाँ, और तब ना हम बैठे ना तो मारे ही लागे रहे हो। अरे तो सरऊ नहीं के कुछ दूर तो हम ढकेल ना। हाँ, ढकेल, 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 हम बैठी थे, थका हन वैसे यार। गदहा निहायत बैठ लिहा हो, और यहाँ हम ढकेलत ढकेलत मरा जाई था। अरे मार दे बब्बा, एक हाथ बा, तू सही हो जाबो, गदहा तू कल आगे थे मने हम। तब का? लागत है ऐसे बिकाई ना रे छोटुआ रे। तनी चिल्ला तो कोई जान तो पावे कि हम सब मोटरसाइकिल बेची थे बे। चलो तब, चोरी की बाइक ले लियो, चोरी का। अबे मार दे उल्टे हाथ सरऊ नहीं के चोरी की बाइक कहे ना बे। अब तू ऐसे जान जइहे, फंस जाबो साले, आचार संहिता चलत है, चोरी की ना खाली बाइक कहो बे। अच्छा, चलो तब अब बाइक ले लियो, बाइक। का बेचत है भैया? आए, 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 आए। मिलेगा, मिलेगा। भैया, ऐसा है, मोटरसाइकिल बेचित है। ई खराब तो नाहीं है? अरे, खराब नाहीं है भैया, के मीटरवा जौन है, हम सोचित है बे, अगर ज्यादा होइ जाई तो कुल मिला के रेट कम होइ जाई। खराब नाहीं है, चलत ही। काव, चलाए के दिखाई दी? कितने का है? ई 30,000 रुपए का है। 30,000 का है? अरे, सही है। सही है? अब मने कवन में सही रहे के चाही यार? एका चला के दिखाओ तनी। या ले। चली? चली कि ना चली? अरे, ई कौन मेर चलावत हो सही से? अरे, एका स्टार्ट कइ के चला के दिखाओ। अरे, तो स्टार्ट तो होइन जाई, स्टार्ट कइ लो तुहिन भैया, चलायो ना, लेकिन स्टार्ट कइ लो। अरे, चेक करी तब तो लेबै। अरे, चेक करो, हुआँ कौनो कुल मिलाए के उ छोड़ो, हम सब बस वो अरे, कुछ चेक करे दो एका हम। हाँ, चेक करो, चेक करो। देखम तो सही देखात है। खराब खराब लाए है, ई जौन है यार, स्टार्टे नहीं होत है, खराब किहा हो। अरे यार, तो चोरी के माल कौन, मतलब, हमार मतलब ई है कि चोरी के थोड़े हुए, चोरी वोरी के ना हुए। लेके आए ना, जौन हम सब बेच दिया। राउंड, कई तो हुआँ कहाँ हल्ला करत हो? ई अतना बढ़िया मोटरसाइकिल पइबो वइबो ना, 30,000 में तो तू ना पइबो भैया, चाहे देख लो। और स्टार्ट नाहीं कइ पाओ तो यार, चलावे के जनते नाहीं हो तो कौन मेर स्टार्ट कइ पाओ? हम स्टार्ट कइ के देखाइत है, रुके रहो। तू पता नहीं कौन मेर के स्टार्ट करत हो। छोटू, कहाँ से लायो रहा? पाटन से? हई जाए देवी पाटन से ले ले आओ, बेचत हो का? या देखो, स्टार्ट नहीं भवा। ई भैया, हमें चोरी के माल ना चाही, पाटन से लाए लाए बेचत हो। ई लड़का कहत है चोरी के माल होई। ई बताइसी? लड़का बताइसी हमसे कि जो है, हम पूछन तो कहत है कि जो है, पाटन से लाए के आज बेचत हो तू सब। बलाइत है ना आज, जो है, रुक जाओ, तो है सबका बहुत चोरी वही तो भैया, पहले चोरी कहा तो यहाँ तो बाबू। तू चरऊ नहीं के कौनो मेर कस्टमर मिला रहा, ओकरे बाद में वका तू भड़काई दिहो। हमन लेना थोड़ा है इनके सबके चोरी के माल। चलिए अपने मरो तब एका कुल मिलाई के बेचो। करना है हमको। मरो। अब जाओ, तहरो दिहाड़ी गवा, हमरो दिहाड़ी गवा, बताई। ए भैया, ए, 5000 दे दियो, ले जाओ। आय? 5000 दे वो हमें चोरी के माल ना चाही।